अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे दादा, तो सब चौपट कइ देहे बा हो। ऐसा पटीदारन के बताओ, सबकई खेत जौन है जोत उठा, बोए उठा, केहू गोहूँ, केहू सरसों, और ससुर माल लेहनियाए तक ना आया है। अब काल कहेन इनसे कि जाए के खेते जौन है धान लेहनियाए दिहा। आओ ससुरो, अब बताई तोहार, आज मार के तोहे पटरई कइ दियब हम। आज सिर्फ आ जा तू खेते। बताओ भाई, धान उठा ना है ना खेते के, तो आज देह मूंज कइ दियब भैया। आई जा तू खेते बस। नदिया के धार जैसे बहत पसीना। साल भर यही से खर्चा चले। बात तो सही है। करे के लागा। हैं? आमद बताई। तो खाए परत ना है। आज जाए बस। डोलाई दो ना बेना, आवा राजा आवा, डोलाई दो ना बेना। कहो भैया, काका क हमरे देखे हा कहूँ? भैया, वह देखा, वह धनवा के खेतवा में है, और बहुत देर से बार बार, बार बार लगाए हैं, और जा देखा काव कहत हैं, अरे, कहाँ है इतना देर से? सार बुढ़ापी बिया सठियाए गा बा। जा देखा भैया, वह जा पिया। जा, जा, जा। काका, अकेला झुका है, बतौबो ना, अकेला बटुआ ना लीत आई के। वो नेवता भेजाई, वो मोबाइल से फुर्सत मिले तब तो। ई बहलई करता है दिन भर। काल है तुहें कहे रहन जाए के खेते जौन है धान लेहनिया आय, बैगन। पटीदारन के देखा। सबके बुआ उठा, गोहूँ, सरसों, और तोहार भाई धान ना बटोरा के बाद। सही कहा काका। साल में का पेलवा? नहीं चला काका, लाओ बटोरवाई। बटोरवाई? हाँ, आई बाबू बन के बटोरबा? अरे, ये बे काका। है ले, लाओ। पकड़ा। मारी के मुस्की ओठ से घाही करेलू, देही। हाँ डार्लिंग, हाँ डार्लिंग। कौन आए रे? कट। कुछ ना, रॉन्ग नंबर आ काका। कट। अब्बे आई थी, अब्बे आई। दिल लगा ले ले बानी तोहरे से। काका, हमार हाथ कट गा। का भा भैया? कट गा हाथ, कट गा। अरे का भरी? अरे राम हो, कट गा हाथ में, कट गा। रुक, रुक, रुक। अरे हमें जाए दिया काका। जाए वाए ना दी, ये पे जाए के मूता तुरंत है। जाए के मूता। हाँ, जाए के मूता फट से। अरे काका, जाए दिया डॉक्टर यहाँ पे ढेला रखा। अरे नहीं काका, हमें डॉक्टर किया जाए दिया। नहीं जाए दिया काका। अच्छा रुका रहा। तगड़ी एंटीसेप्टिक हो, देसी दवाई है। बाप दादा पहले बतावत रहे। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ससुर, मूता कहाँ काम कर सकते हैं? अरे मोती भैया, कि पूरा खेतवा भर देबे आज। ऐसे नहीं कि जितना तोहरे कला आवत बा ना, ई सब हमें पता बा। तोहरे यही उम्र से हमहू गुजर चुका ही बेटा, बाप है तोहार। रहा तू जौने चक्कर में आना बेटा, आज जाए ना दियब तुहें। यही कांच काट लिया तोहार खेतवा में जाने रहा। यही पूरा आज बटोरिन के चले के बा। अब नाहीं त फिर मरे के जूतन के यहीं तुहें कड़िया के धई दियब खेतवा में, बताई दी थी। ससुर नहीं के कला करता है यहाँ खेते में आई के। जल्दी आओ।